सब केहू गलती मान लेहा, इससे ज्यादा हमका चला और कुछ ना चाहिए। चला घरे लिया बहू को, चला। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। लुट जाला चैना कतही मिले न आराम जी, केहू से दिलवा अब ना, केहू से दिलवा अब ना लागे राम जी, केहू से दिलवा अब ना लागे। राम भैया, सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर चमन से। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। राम। लखन। वन टू का फोर, फोर टू का वन। हम है राम लखन। सजनों का सजन, सजनों का सजन। राम भैया। लखन। और भैया ठीक है? सब चकाचक। चला घरे। घरे? हाँ। चला, सुना। हाँ। तोहरे भाभी का करती हैं? घरे में है। घरे में है? हाँ। अरे दिल एकदम से बेताब है। यो, चलो। मम्मी! का बाटे लखन? देखा के आवा है? अरे, राम भैया आइगे। रुका, धार तहार उतार ली, तो अंदर जाया। आ लखन, पानी व्यवस्था करा राम भैया के। ठीक है, मम्मी। प्रणाम मम्मी। खुश रह भाई, खुश रह। प्रणाम मम्मी। आओ लखन, हम तो शहर से आवत ही, ये हमरे मम्मी के पैर छुए हैं, और तू तो घरे में रहत हा, मम्मी के पैर छुअत हा, हमार मजाक उड़ावत हा का? नहीं भैया, आपके आवे के खुशी में हमहू मम्मी के पैर छुई ले। कबो नहीं धरते हमार गोड़ ओड़ के ना, कौनो सम्मान नहीं करते। ये बहुत आलसी है। तुका देख के दिखाओ बड़के भैया के सामने, राम के सामने, लखन, कि हम बहुत मम्मी के आदब करे थे। चलो अंदर चलो। चलो भैया, पानी वानी पिया। चला, चला, चल गया। आओ भैया। भैया। हाँ। बैठा। ठीक। एक उतार दे। लखनवा, तई भैया बेना ना हाँक दे। नहीं, मम्मी ठीक है। अच्छा ठीक है, बैठा। हम पानी पियो भेजवा दे दुल्हन से। ठीक है मम्मी। लखन। हाँ भैया। तोहरे भाभी कहाँ हो? भाभी? हाँ। भाभी वही कमरवा में बाटी। अच्छा, आवत काहे नहीं ना भाई? आवत हुई है, मम्मी गया है ना। हाँ। पनिया उन्हीं खतवा भेजवाई है। अच्छा, अच्छा, अच्छा। ला पानी पिया। खुश रहिए, खुश रहिए, खुश रहिए। और बढ़िया से आ गया? हाँ। चला, बढ़िया। देखा है पहली बार सजनी की आंखों में प्यार। तब जाके आया मेरे बेचैन दिल को करार। देखा भैया? हाँ। आइ गए भौजी। हाँ, अब एक काम करा ना। हाँ। अब तू जा बाहर। जाई हम? का इठा रहबा का? ठीक है भैया, हम जात ही। या! सुनो, लखन जौन है, बहुत शरारती है, हाँ? बहुत शरारती है। हाँ, हाँ। और सब ठीक है? हाँ, सब बढ़िया है। अच्छा। बड़ी गर्मी है। हाँ, का है, लाइट नहीं ना। हाँ। फैनो बंद है ना। बहुत गर्मी पड़ती है। बढ़िया से आ गया है ना? हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है, पानी पी ले। ठीक है, ठीक। तोहरे कितना पसीना होता है। पानी पी ले। हाँ, ठीक है, ठीक है। वो खाए ला। सज के संवर के जब आवेलू रानी, दिलवा में मन घबरावेलू। आ गया? हाँ। का ले आया? साड़ी लेके आओ तुम। अच्छा। ये देखा, ये तोहरे लिए लेके आई। अच्छा। हाँ। और ये ना, मम्मी के लिए है। और ये देखा, ये लखन के पत्नी के लिए आई। अच्छा करा, जौन सबका ले आया। साड़ी तो अच्छी है। तोका पता है, पूरे मार्केट से छांट के ई साड़ी हम तोहरे खातिर लेके आए ही हम। अच्छा। हाँ। का देख डाल दी है ये? मम्मी, हमार साड़ी हटे, ई तोहार हटे, ई छोटका के हटे। निकल आओ सब उनका दे। तू सारा पैसा हमरे बेटवा के लाली, लिपस्टिक, साड़ी, कपड़ा खर्चा करा डालती है और आगे कोनो काम नहीं है, एक साड़ी लेके हम जाती है। जब देखा तब साड़ी मंगावत रहा थी। मम्मी तो साड़िया लेके चली गई। अब देख लिया, सड़िया त हम मम्मी के लाए रहे और लखन के पत्नी के लाए रहे, तोहू के लाए रहे। अब मम्मी ये थोड़ा गलत करती हैं। एक काम कर, सुना, ले जा दे, मम्मी के ले जा दे, मम्मी के पहने दे, थोड़ा संतोष करा, ठीक है? ठीक है। का भाई करती है? केस पैसा है ये? कुछ नहीं मम्मी, वो बैग देखत रहे ना। हम सब समझ रहे थे तोहार मतलब जो ना थी। तोहार अल्ला दल्ला में फिर पैसा खर्च होए। मैं बेटवा कमाई मारती है, नाश करके धर देती है सारा जो ना थी। तो घर नहीं आवती है शान शौक से जो ना थी, एकदम घर नाश करके धर दे है। हाँ अम्मा, सही, तू सही कहत है। जब से इनके गोड़ परा है, हम सब बेकार हो जाते ही। अब बतावा। हाँ, हमहू से बर्बाद जाला सड़की पे आई जब इनके चाल से मेकअप, खाए पिए में इतना इनके पैसा खर्चा होत, उतना तो हम उसको साल में ना खाई। हाँ, छोटकी सही कहत एकदम। तो बताओ, इतना पैसा लेके कहाँ जाती है तू जो ना? कहाँ लेके जाते हैं मम्मी? तो देखत रहे बैग हम, का का लावा है। तू के हो ताने वाली में बेटवा के बैग जो ना थी? भाई, मेरे आदमी बैग हम देख नहीं सकित का? अब महतारी मर गया का, के जो ना थी? तो का हम कुछ कहत है का? तू के हो बैग वाली में बेटवा के? काहे नहीं हो, शादी के लावा है, तुम्हारा कोनो हक नहीं है देखे का? तोहार सिर्फ खाए पहने दुलार है, बेटवा कमाए तो अधिकार तोहार नहीं बाटे हमरे जो ना थी। अम्मा जब इनका देखा ना तब जल्दी नोट गिनत रही धाय कि कोई खरीदे जाइए धाय, ओका खरीदे जाइए धाय, ओका खात रही धाय, कहते इनके बैग में देखा एक से एक चीज रखा रहा था खाए के। सही कहा, तू बहुत चतुर हो गया। तबे पैसवा नहीं बचत भैया का। जा मारा हत्या। हत्या। निकल भाई, भाई। भाई, भाग, भाग हमारे घर। जौन बैग में पैसा ना रखे रहा, उहे देखत रहे तो मम्मी चोरी लगाए दी। मम्मी, ये का सुनते बनी? हमरे पत्नी ऊपर आप इल्जाम लगावती हैं। सही में चोरावत रही बेटवा, तो बैग में धार चेकिंग करत रही, का मन करत रही, बताओ। भैया, मम्मी सही कहत हैं, पैसा चोरी करत रही, तोरे बैग से निकालत रही। चुप! हाँ भैया, झूठ नहीं बोलत है, सब सही कहत है, निकालत रहे, हमहू देखे। तहार सबके मिली भगत ही है ना? हाँ? आज हमरे पत्नी के ऊपर सबको इल्जाम लगावत है। ठीक है मम्मी, अगर ये घर में हमार पत्नी नहीं रह सकत ना, तो तोहरे घर में हमहू ना रहबे। हमहू जाती अपने पत्नी के साथ। चलो। अरे रुको, रुको। हमका छोड़ के चला जा भाई से। सब तोहरे तो आ खेत बारी घर दुआर, तोहरे बे तो मरी थे हम जो नाती। उतना छुटकारा नहीं मैं आई तो हम जो नाती। अरे तो मम्मी, हमार पत्नी पढ़ी लिखी है, साड़ी ना पहने, लिपस्टिक लाली ना लगावे, काहे के मम्मी? सही कहा, तो हमसे गलती हो गया, हम भटक गए। अब बिटियो तो बराबर पतोहू होत है अपन जो ना है, जैसे बिटिया माना वैसे पतोहू को अपन बिटिया माना, ना अच्छी बात है। हम बहुत गलती है कि बेटवा हमसे जो ना। भैया, छोड़ के हमका सबका जिन जा, नहीं हम सब रहा जी ना पाउब तोरे बिना। अगर सबको हमरे पत्नी का दिल से अपनावत हा, तबे मम्मी हम ए घर में रहबे। बेटवा, हमार गलती माफ कर दे, आज से ऐसी गलती न करबे। अपने बहू को हम बिटिया के दर्जा देबे नाती, पहने ओढ़े सब छूट, जोन मन करे तोन पहने खा, मना न करब बेटवा। हमसे गलती हो गई, हमका माफ कर दे बेटवा। हाँ भैया, हमका सबका माफ कर दे, गलती हो गई हमसे। हाँ भैया, माफ कर दे हमका सबका। चला ठीक है, देखा मम्मी, ये आपके बहू ना आई। नहीं, नहीं, माँ बिटिया समान ही है। आपके बिटिया के मम्मी। हाँ बेटवा। सब केहू गलती मान ले है, इससे ज्यादा हमका चला और कुछ ना चाहिए। चला घरे लिया बहू को, चला। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है।